निक करे हऊ हमार बड़की जीजी, बड़ा निक करे बाटू। यह मड़ैया छाई के देखत बाटू, एतनकी जुड़वनिया लगती बा, हवा बयार तंचो बहती बा, झुर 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 लागती बा। नहीं तो एतनी गरमी हमार बड़की जीजी कल्हिया से परती बा, न घर में रहाइस बा, न बहरे रहाइस बाटे। सही है हमार दखिनहा बहिनी, देखत त बाटू, एकदम से जियरा अकुलाई जाता बा, आहर तहर करे लगत बा, गरमिया के मारे ससिया से फूलती बा हमारे। कहो हमार बड़की जीजी, तोहरे त बियाह में नाई मिलल रहल ओई कूलर, त तोहरे देवरनिया के बियाह में कूलरवा त मिलल रहल, उ कूलरवा का भयल? तुहू हमार दखिनहा बहिनी, जवने चीज का नाव लई लेहलू हवे, हमरे जब नाई बाटे त सपने नाई बाटे। आजकल कान केकर देवराना जेठाना हित हइनी। अरे मने तबो हमार बड़की जीजी, अब जब घरा में रहत होई कूलरवा, तो तनकी हवाइया बैरिया त मिली जाती होई ठंड ठंड। हे दखिनहा बहिनी, उ जमाना गयल जब हमने अपने ससुरे से आई के आपन सर सामान देवरा जेठा देवरान के सास ससुर के हवाले कई देत रहनी। अब तो कुल आई है, दुइयो दिन नाई बीती है दखिनहा बहिनी, तब लगी है अलमारी में चाबी कसे, बक्सी में चाबी कसे, अपने रूम में चाबी कसे, कुल जगह जहाँ देखबू तहाँ तलवे लगत रही। हमन लोगन का सामान वही घर में से नाई तब चोरी होत रहल है। आ जौन है आजकल का आवती बाटिन, उन्हने के ढेर सामानिया में चोरी होए लगइले, चोर लगी जाए, पता न कान कहाँ का चोर आवे न घरा में। आ जहाँ तक बात रहल दखिनहा बहिनी कूलर पंखा के ने, तो अपने अपने सब रूमे में लगाए के दिन भर घुसर के सुतल रहनी। आज तक त हमन के रूमे में गोड़ नाई डरली है, तेवर कहा। अरे मोरी मैया रे मैया, आजकल का ऐसन ऐसन पतोह आवती है हमार बड़की जीजी। अरे दादा रे दादा। का तू जानत हऊ बहिन दखिनो, का जानत हऊ? आ बहिन हमरे तोहरे देवराना जेठाना में पटी पटाई जाती बाने, जौन है आजकल का आवती बाटिन, जवन तू नाई जानबू, उन्हने उ जाने लगती बाटिन हिस्सा बखरा के बारे में। अब तोहसे का छिपावे के, का छिपावे के हमार दखिनहा बहिनी, तू तो जानती बाटू हमरे चार रूम, एक गलियारी, एक दलानी बा, तो आधा भर झड़ुइया घर में लगाई, आ आधा दूर नाई झड़ुइया लगाई हमरे हिस्सा भरे। या बहिन त या कहे में हऊ को हमार बड़की जीजी, त कैसे वही में बरावे ही गरावे ले, कैसे उ बाँटि देहले है, ओकरे भल हिम्मत एतना पूरा बले। का खाली नाव भर दखिनहा बहिनी अक्कहे में बाटी हमने, का अक्कहे में बाटी, भात रोटी खाली अक्कहे में बनाला, आ रोज ओकरे त मीट मछरी मुर्गा बना बनाए कुल खाए ने। तोहरो त लाहती होई हमार बड़की जीजी, ऐसन त नाई बा कि तुहे नाई देत हुई, अरे का त पीस दई देती हुई है। हे दखिनहा बहिनी, मुँह से निकरे देश पसरे, यही के नाते देखत बाटू, ये दिन बगिया में मड़ई छाई के यहाँ रहाए लगनी है। आजकल त जानत बाटू, केहू से कउनो कुछ कउनो बतिया नाई कहा लायक बाटे। अगर तू एक हाथ के काकर बतइबू, तू जाए के नवे हाथ के काकर बतावइनी। हाँ हो हमार बड़की जीजी, बहुत चुगलहिन, बहुत चुगलहिन, बहुत चुगलहिन है यही ने। तबे त हो हमार बड़की जीजी, हम केहू के लगे नाई उठित बैठित। ई गाय मन से अलगंटे होई गइल बाटू हमार बड़की जीजी, बहुत निक बाटे। न केहू के चाई, न चुगलाई, न केहू के झगड़ा, न लड़ाई। का निक बाटे, जानती हो हमार दखिनहा बहिनी, मेहरारून का मुँह बाजा होला बाजा, कउनो विधा नाई तुहे छोड़ी है। का भयल हुआ हमार बड़की जीजी, केहू तुहू के कुछ कहत रहल का? एतनी सही हमार बड़की जीजी हईन, हमरे बड़की जीजी केहू कुछ कह सकाला? हे हमार दखिनहा बहिनी, देखा, लक्षण केहू के ऊपर धरत में टाइम नाई लगत, लक्षण लगावत। अगर वो तो मेहरारून मुही मुहा करत होइए, तो नाई सुनली होबू दखिनहा बहिनी। का हो बड़की जीजी, हम तो नाई कउनो बात सुननी है। आ जानती हो हमार बड़की जीजी, हम चली गल हली अपने नैहर, नैहर से आवत बाटी एक महीना बाद। अरे ये हमार दखिनहा बहिनी, तुहा तो आए एक हफ्ता होई गल नैहरवा से, तब मेहरारून के मना मुँह पवले होबू। नाई हो हमार बड़की जीजी, हम नाई कुछ पता, तोहार कसम खाती हो हमार बड़की जीजी, तोहे मड़ैया कसम खात बाटी। आ जथुआ कहा तथुआ कसम खा ली, हमें कुछो नाई पता हमार बड़की जीजी। ई है मेहररुआ कहानी कि गउँवा छोड़ दिल बे मोटकी मड़ैया छाई ली बगिया में मर्दन के बलावे खातिर। जा ये हमार बड़की जीजी, कवन मेहरारू, कवन मेहरारू है? तनी हमरे समनवा ओके लियावा हमार बड़की जीजी, ओकर मुँह न नोची नहनी त कहलू का? गउँवा गड़क मेहरारू से त नाई सुनली दखिनहा बहिनी, इहे जौन हमरे छोटकी देवरनिया आइल बाटिन, हमार छोटको माई जौनी आइल बाटिन, और हमार ससुई, ये दोनों ढेर कहानी। एक दिन जाओ तो हमार बड़की जीजी उठाए के पटक देतू, जौन पेहटुल भर के बाटिन, रोज रोज के कहता बाबा छुटी जात वन करे। अबहिन जितना सहत बने उतना सही ले, जब पानी सर के ऊपर पहुँच जाई ने, त खुद ही न पानी बहाए लगी। तो वह दिने बताई देब, मोटका का चीज हईन, मोटका से बाझब बहुत महंगा पड़ जाई। जाए दे तू, आजकल हमार बड़की जीजी भलाई के कौनो जमाना नाई बा, जितना तू बर्दाश्त करबू ने, उतने है तुहे लूली अबले रही है, सोचिए कुछ जानी नाई पावती बाय। जौन हो तोहार छोटको, का भइल दखिनहा बहिनी, हमार बाटिन। आ का देखा, तोहरे पीछे तो खड़ी बाटिन हमार छोटको। हमार छोटको के तो कबई से एतना बड़ाई करती है हमार छोटको। ए ललका, ए ललका, देखा ई दखिनहा बहिनी तोहर केतना बड़ाई करती बाटिन। जब से आइल बाटिन तारीफ पे तारीफ करती जाती बाटिन। अरे हमार बड़की जिज्जी, बतिया घुमाए लइ गइलू, नहीं त अब्बे ललकी हमही के पटक के लथेरती। अरे हमार दखिनहा बहिनी, चुप रहा तो, हमरे रहते नाहीं तुहे कुछ होए पाई। का हो ललका बहिनी, इहे देखा तोहार जेठान जौन बड़की जिज्जी है नी, तोहार तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ उ करत रहनी है कि थकनी नाहीं तोहार तारीफ करत करत। बड़की जिज्जी हमार कहत रहनी कि अइसन देवरान पाई के हमार जिंदगिया धन्य होइ गइली। लेकिन तब बहिनी लोगन, हमार जिंदगिया झंड होइ गइली अइसन जेठान पाई के, बड़ी खतरनाक बाटे। तोहरे ऊपर से खूब लीप लाप बतियाई, और चाहे तोहर आड़े आड़े बुराइये करती रही। का ये ललका बहिनी, तुहे का जरूरत लगल बगिया में आवे के? तू अबही बतावा, नई नोचर दुलहिन बाटू, तबले बगिया में आई गइलू है। ए हमार बड़की जीजी, तो हम जिंदगी भर गौनवा के दुलहिनिये बन के रहब? नाई कत्तो आइब जाइब तो कैसे जानब कि हमार कहाँ का हो, कहाँ का हो, कहाँ हमार बिलात बा, कहाँ नकसान होत बा। अब वही अम्मा कहनी है कि जाए के अपने जेठनिया के, बड़की जीजी के मोटका नमक बलवले आओ, और जो नई बगिया मन से केरवा के पेड़वा जौन बाटे, वही पे केरा लटक के फरल बाटे, तोड़ ले आए, आज वही के सब्जी बनावा दुनों मिल के। हाँ ललका बहिनी, तब तोरी ले, तोरी ले, ले चला, आज बने चटकार का सब्जिया खाई जाए खूबे मजे से, सब्जी भात रोटी। ए हमार बड़की जीजी, चार छीमी वही मन से हमहू के केरवा दे दिया, हमहू ले चलब सब्जिया बनाए के अपने गदहरो के अपने खाए लेब हमार बड़की जीजी। या हमार बड़की जीजी कबई से कहत कहत लेकिन कह नाई पवली, हमरे मुँह से आय आय हो हमार बड़की जीजी ने बहटियाए ले नाई कही। हम सोची अब हमार बड़की जीजी कतो बुरा न मानी जाए। का ये दखिनहा जीजी, जब से हम आयल बाटी गवने दोंगे, जब तोहे देखी ला कुछ ना कुछ मुँह पसार के मंगती रहलू मुँह खोली के। आय आपन कौनो चीज, आपन कौनो तिरुनी नाई देवे के हिम्मत लेती, और ना तो कहियो तोहरे होश ही होत बताए दे कौनो चीज हमरे घरे ले आइल हो देवे के। अरे हमरे बहिनी रे बहिनी, हमार बड़की जिज्जी अबहिन आज तक नाई कहियो कहले रहनी है। देखा, असहिया बाती बा, देखा कैसे पट्टे कहती बा नई की दुलहिनिया। त का हो दखिनहा जीजी, दानी लुटाई देई आपन, आपन दानी लुटाई देई, अपने घर के बन के नाई बाटी बाटी। चला हो हमार बड़की जीजी, चला, ई दखिनहो के लगे बैठले फायदा नाई बाटे, घाटे बाटे, ई घाटे करावे कौनो नुफा नाई करौतीन। अरे मोरी मैया रे मैया, अरे हमार बड़की जीजी, कह द तनकी चुप रहे अपने देवरनिया के ललकी के, नहीं त हमार हटावा फेल होइ जाई हमार बड़की जीजी ऐसन ऐसन बतिया सुनी के। का भइल दखिनाही, एक्का दिन में तोहार हलिया टाइट होइ गेल, तोहार हवा निकल गइल। का रे मोटकनवा, तोरे नाई आवे के हिम्मत लेती है घरा दुआरवा? काम धंधा के मारे छोड़ के हरदम घरा दुआरवा भाग के बगियावा में रहली आई के, का या लोझा लेली बगियावा में? नाही हमारी अम्मा, देखत त बाटू इतना पेड़ पालो बाटे, कुल का रखवारी करीला हमारी अम्मा, तनी जुड़वनिया हवा बयारी मिलल पुरवा पछुआ के। आ जब से हमरी छोटकी पतोहिया के देखे बाटी, आ तब से देखत बाटी, तोरे अंत भाव नाई मिलत बाय। हमरी छोटकी पतोहिया के बले कुल काम धंधा छोड़ के फरार रहाई दी। हे हमारी अम्मा, अब आई गई हो, तिही बता द का चली हो घरा, बताई द कवन काम बाटे। बर्तन झउआ भर रखल बाटे माजे खातिन, आ हमरे छोटकी पतोहिया के ललकी के कपड़ा छोड़ के रखले बाटे धोवे खातिन। कोहो हमारी अम्मा, होश ख्याल में बाटू? ई कतो ताड़ी वाड़ी चढ़ाई के आइली बाटू कि बियर उयर मार के, कि सुट्टा मार के आइली बाटू? नाई कुछ समझ पावती बाटू का बोलत बाटी। जवन हमारी अम्मा बोलत है नी ने, तवन ठीक है बोलत बाटी नी। तीसो दिने हमरे बले कुल काम छोड़ के भाग गइल रहलू, आ आज एक दिन तुहे करे के परत बा तो हंसिए ख्याल नाई अम्मा के बाटे। हाँ हमारी अम्मा, उहो बात बताए द्या कि अब काम खातिर वसरी अपने घर में बन जाई। हाँ मोटकनवा, सुनी ले, आ एक दिन तय करबी पूरा काम घर के, ललकी सुतल रही, आ एक दिन ललकी घर के पूरा काम करी, तय सुतल उठल बैठल अभी जौन तोर मन कही तौन करे, ओकर जौन मन कही तौन उ करी, लेकिन ते एक एक दिन के वसरी बात तो नहीं के। अरे मोरी मैया रे मैया, एतने दिन से, तीसो दिन से मोर बड़की जीजी बनाई के खियवनी, पीस कूटी के कुल काम धंधा कइनी, खेती बाड़ी, त नाई कहियो वसरी लगवावलू बूढ़ा, आ आज वसरी लगवावती बाटू। ए हमार बूढ़ा, हमसे देखा अब नाई सपरी, हमें अलग बिलग कइ द्या, हम नाई एक में रहबे। उहा त हमहू चाहत बाटी कि अलग बिलग होइ जाई, चट रोटी पट बनाइब, खाई के दिन भर वाला रहबे, आपन सुतबे अपने मन के, केहू न बोले वाला रही, न केहू चाले वाला रही। ठीक बा, चला कुलिन, चला, चला घरे चला, हम कई देत बाटी बंटवारा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।